या बहिनी, इहे तोहरे खाली झड़ुइये पोछा मारे आवत बा, एकरे अलावा औरो कौनो काम सीखो बहिनी। अरे तोहार बियाह गौन लगाए बाटी, तनिक तरुआ भुजुआ कुछ छनन मनन करे सीख लियो। का रे अम्मा, ते तो औरो, मैं जब देखो तब तोरे जबानी बियाह, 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 बियाह होए रहा तोरे जबानी पे। और का तरुआ भुजुआ छनन मनन करे सीख लिए, कोनो विद्या पढ़े के, उ कुल तो पलक झपकते आँखिए से देख लो तो आई जाई, हैं? चले, बरिया फुलौरी हो, छनन मनन करे सीखो। मने बहार टारब कमोए नहीं हो, नहीं? घर का गंदगी दूर करी था हरदम। अरे ठीक है हमार बहिनी, बहारो टारो ओकर बात ना है, तनिक कुछ बनौहू चनौहू सीखे रहो, ससुरे जाबू तो बनौही खौहू परी बच्चा। अभी देखो कलिया तोहरे मौसी के फोन आए रहा, तो हमसे कहे लागी कि बहिनी हो, बियाहवा बड़ा बढ़िया है, कई डारो, बेटउए, का बोले, एक भाई है लड़कवा, या तीन ठो ओकरे बहिनी है। अम्मा हो, कुल किहो, लेकिन भाई, एक चीज पहले बता दी था, जहाँ कहूँ करबू तहाँ हम चली जाब, ठीक है? लेकिन अम्मा हमरे नंदी वंदी ना रहा, हाँ। लड़िका एक भाई, दुई भाई, दुई भाई, तीन भाई चली जाई, लेकिन नंदी वंदी कतई ना रहा, अम्मा एक्को नंदी ना रहा। हम देखे हई नंदिन के हाल, जेकरे नंदी है, ते रहा थी। अरे बहिनी, कहूँ नंदी के हाथ पकड़े ही, काहे अघात ही? नंदी वाला बियाह नीक नाई हुआ, अम्मा का जान ले, मने हम जानबे नाई करी थे, जैसे जान पर बच्चा है का, हम देखी थे कि अभी सास ससुर जब तक जिया था सबका, तब तक अपने बिटियन का उठा उठा दी है कुल वहीं, और जब उनके लोग मर गया, तब चली हम उनके लोग के घरे तिवहरियो भेजवाई, कुल जिम्मेदारी नंदिन का जान पर हमरे मुड़े फेंका धरा है। अरे अम्मा, बहुत मुसीबत वाला बियाह है, कुल हुआ थरिया नंदिन नंदिन का। हरदम हम अपने मर्द दौड़ाए रहत परी कि हे जाओ नंदिया दई आओ तिवहरिया, हे जाओ आज तिजिया दई आओ, हे जाओ खिचड़ी तिवहार है, जाओ खिचड़ी दई आओ। ऐसे ऐसे मने दुनिया भर का सामान हरदम ढो ढो उन्हीं लोग के घरे जाई और मर्द हमार दौड़ दौड़ परेशान हुआ अलग। ओकरे बाद एक विपत इहो रही, जिंदगी भर ना आनो पूछो सब जनी का। और दौड़ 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 हरदम नैहर करे, इहाँ लड़कन बच्चन ला ला कचाई जाई जीव, 6-6 महीना 7-7 महीना डोलिया नहीं। कहूँ भी अम्मा करो चाहे जहाँ करो, हम्मा कौनो एतराज ना है, लेकिन अम्मा नंदी वंदी हमरे ना रहा, तुम महतारी हो, तुमसे कह दी था और कैसे कही, नंदी वंदी वाले के यहाँ बियाह करबू तो हम नहीं, हाँ। अरे दादा, ई अब हम का बताई, तीन तीन नंदी रहती, कुछ करती धरती हाथ बटौती, जैसे कोनो बात परा बाहरे तो कह दे, "हे नंदी तनी दौड़ जाओ।" अब बहिनी नंदिये ना रही, बड़ा नरक हो जाई। और जो तो ना नंदी इतनी नीक मिले तो किस भौजाई के साथे थोड़ बहुत हाथ बटावे काम कराओ, बहुत नंदी ऐसन मिलत ही कि एक काम नहीं करी हैं। अरे अब के जुग के नंदी वंदी बहुत समझदार होत ही बच्चा, हमरे लोग के जमाना में नंदी वंदी रही, एक तिरिन नहीं करें, कौनो तिरिनिया हर से बाहर नहीं बिस्तुर करें। अब के जुग में देखी था कि कहूँ भौजाई बर्तन माजती बा तो धो ही बैठ गई, और जो नाई देखा थी कि भौजैया चलो हमार यह काम में फंसी बा तो दूसर काम पकड़ लेती, कुछ ना कुछ करावत ही अब के जुग के नंदी। अरे अम्मा, कमवे तक तोर दिमगवा जात रे, कब तक करी? आखिर बेथ होके अपने घरे चली जाई हैं, ओकरे बाद मरी होई जाई हमरे जुग के। जिंदगी भर उनके लोग का लड़के बच्चे हैं, उनके लोग का कपड़ा लत्ता दियो, दौड़ दौड़ नंदी लोग आई हैं, उनके लोग का अपने सड़िया में से साड़ी उठा दे देख परी, ऐसन ऐसन हुआ था जानियो। और नेंग उधार तो हरदम मांगे मोबाइल, यूं गलत का बात है। तब बहिनी रहाए दे बियाहवा, तब एका जब तू करे नहीं तैयार हो बहिनी, तीन नंदियन वाला तो का कैंसिल करी था। एक ठो है ई बियाह, लड़कवा अकेला है और नंदी वंदी ना आई। अरे दादा, अरे अम्मा बहुत नीक बियाह है दे रे। अरे हमार अम्मा, ये वाला बियाह कई दे, कई दे। अरे हमार अम्मा, हमरे मुँह से जान पड़ता कि मने अम्मा ते महतारी होस, लेकिन आशीर्वाद निकलत है रे। तो हमरे मुँह से कि मने अपने महतारी कितना आशीर्वाद दे दी कि हमार महतारी 150 साल है जिए। या बच्चा, लड़कन बच्चन के खुशी में महतरियो बाप के खुशी होत है। जब यह बियाह तुम्हें पसंद है, तोहरे मन का है, तो यह कह दी था, का करे खाए। महतारी मिले तो यस, हमरे माई जस, महतारी मिले तो यस, हमरे माई जस। शादी के बाद। देखो दुल्हन, ऐसे देखो हमरे घर में कितना अनाज पानी लागत है, कैसे सब खात पियत है, कैसन परोसी जात है, सब कुछ ताड़े रहो घुघटे के अंदर से। जब भीतर छुआए जाई, तब तुहे कुल करे धरे खाए। हाँ, और हमरे घर में देखो दुल्हन, खाए पिए के कौनो कमी नाई है। देखो, एक भदियाला दूध धिकक लइका आन है, लाल का। अब जतना मेहरारू घर में ही सब पी हैं। हाँ, अबही नई नवस्सर दुल्हन आही, बड़े अभी नहीं सूत के उठो, जे जे तोहरे समाने पड़े, सबके पाँव पकड़ लियो। सबके पाँव पकड़ लेब तब सब चलिहैं लिहैं कैसे? बहुत सही बात कहिस दुल्हनिया। अम्मा के बतिया सुन के तो हमरे हंसी लाग। कहा थी कि बड़े सबेरे सूत के उठे, जे समाने पड़े तेकर पाँव पकड़ लियो, तो पाँव पकड़ लिहे दादा, तो ते चली फिरी कैसे? दुल्हनियो बेचारी सोचती होई, ऐसन कैसन ही घर पाई गन। अरे तो जीजी दुल्हनिया जवाब दिहिस नहीं कि सबका पाँव पकड़ लेब तब सब चली कैसे? अरे उहे दुल्हन जानत ही, उ पाँव पकड़ के मतलब कि मने सबके गोड़ धइ लिहो, पैर छुइ लिहो, जे जे सामने परी तोहरे, उहे अम्मा समझावत ही। देखो भाई, करे खाए के हमरे घर में कोनो चीज के कमी ना आई है दुल्हन, बढ़िया बढ़िया पहिनो, नीक नीक खाओ, लेकिन काम धाम भाई करे के पड़ी। हे यार, तनिक नईकी दुल्हनिया से कुछ गाना गौनई बजवते सुनवते। फिर अम्मा ऐसन बात बोली, कहा थी कि नईकी दुल्हनिया से कुछ गाना गौते बजवते, मने कहूँ डीजे उजे होए बाजे लगी हैं। हाँ, गवाए भले सकी था। हाँ, कहा थी दुल्हनिया से कुछ गाना गौते बजवते। अब दुल्हनिया बेचारी गाए भले दिए, बाजे तो नाई पाई। ए नौकी दुल्हनिया, गाओ रे बच्चा, सुनाओ तो। सुनाई था दादी। हाँ, तनी झक्कासेदार, बहुत लम्बा ना खींचियो, सारट कट में छोट के गाय दियो। तब बाद में पान गाना हमरे घर में सुनवाए जात है, तो ओका सुनाई दियो अंगना में बैठ के। हाँ, अभी तत्काल में छोट के गाय दियो, अम्मा सुन लिया। हे बने बने बोलैली कोइलिया, बने बने बोलैली कोइलिया, हमरे बलम जी तितिले पाले, हमहूँ पालीला बिलरिया, हे हमहूँ पालीला बिलरिया। बलम जी कै तितिले बोलहु ना जाने, म्याऊ म्याऊ बोलैली बिलरिया, म्याऊ म्याऊ बोलैली बिलरिया। हमरे बलम जी रंडी पाले, हमहूँ पालीला सिपहिया, हमहूँ पालीला सिपहिया। बलम जी कै रंडी नचहु ना जाने, बलम जी कै रंडी नचहु ना जाने, पहरा देला हो सिपहिया, पहरा देला हो सिपहिया। बने बने बोलैली कोइलिया। बड़ा अरथदार गाना है रे पतोहिया, एक टुक और, एक टुक और। हमरे बलम जी तितिले पाले, हमरे बलम जी तितिले पाले, हमहूँ पालीला बिलरिया, हमहूँ पालीला बिलरिया। बलम जी कै तितिला उड़हु ना जानै, बलम जी कै तितिला बोलहु ना जानै, म्याऊ म्याऊ बोलैली बिलरिया, म्याऊ म्याऊ बोलैली बिलरिया। हे बन बन बोलैली कोइलिया। बहुत बढ़िया हो जीजी गाइस दुल्हनिया। हाँ दादा, मजा आइगा सुन के। हे दुल्हनिया, तनिक एक टुक और कुछ गौते। हे अब आओ जीजी, अम्मा तो आज कुल गवाई दिहे हो। अच्छा, जब दादी माँ के और सुने के मन है तो एक टुक गाय दी था और। देखो दुल्हनिया के मन है कि सुनाई, शौकियात रही होई कि कब बियाह गौन हो जा, गाना वाना गाई अपने ससुरे, तो तोहरे लोग का शौको नहीं पूरा होए देती। दादा, ऐसन बात है तो गाय देबो दुल्हन। कजरा बेकनको वई रे, कजरा लेला कजरा, कजरा बेचनको आई रे, कजरा लेला कजरा। बहु बहु बिटिया पैसे से खरीदे, बहु बहु बिटिया पैसे से खरीदे, बुढ़िया ने, हे हे, बुढ़िया ने नोट दिखाई हो, कजरा लेला कजरा, कजरा बेकनको आई रे, कजरा लेला कजरा। अरे पतोहिया, तो हमें बदनाम करत है। ई गाना हो दादी, सुनो और आगे। अरे दादा, ई सुनत सुनत दुल्हनिया ऐसन सुनावे लाग कि अम्मा के लागत है कुल हमरे ऊपर है। जब कहत रही सुनाओ सुनाओ तो पतोहियो कचाइ के का करे। हाँ, तैके बूढ़े के ऊपर गाय देस। और अगवा बुढ़िया का कहिस रे पतोहिया, सुनाओ। जियरो लागे कि बुढ़िया और अगवा काव कहिस। सुनाओ हो दुल्हन, सुना चाहती बुढ़िया अगवा और काव कहिस। बहु बहु बिटिया सीख से लगावई, बहु बहु बिटिया सीख से लगावई, बुढ़िया ने, हे हे, बुढ़िया ने बांस कटवई रे, कजला लेला कजला, कजला बेचनको आई रे, हे कजला लेला कजला। अरे दादा, बुढ़िया बँसवे से लगाइ ली तो ओकर अँखिया बची। और सुना जा दादी आगे। बहुत मजेदार दुल्हनिया सही। बहु बहु बिटिये शीशे में देखे, बहु बहु बिटिये शीशे में देखे, बुढ़िया ने, आय हाय हाय हाय, बुढ़िया ने बुढ़वा दिखाई हो, कजला लेला कजला, बुढ़िया ने बुढ़वा दिखाई हो, कजला लेला कजला। अरे दादा रे, बड़ा मजाकेदार गाना गाइस दुल्हनिया भाई। अरे नाहीं अम्मा, गुनी ढंगी देखात ही दुल्हनिया। हाँ, तब और का, देखो मने गाई केतना मजाकेदार, सही बहुत मजा आए। अब तो यसो जतना दुल्हन उतरिहैं, सब लिख के धइले हैं गाना, अपने ससुरे गाय दिहैं। ये दुल्हन, अब देखो गाय पे जाके सुनाई दिहू सबका, अब सबका सबसे घुल मिल गयू। अब देख लिहू कैसे इनके खाना पानी बनत है, कैसे का होत है। अब बिहान से तुम्हें पूरा घर संभाले का। ठीक है अम्मा, ठीक है। हाँ, और ई का बोला, ललकी दखिनहिया दोनों मिली जात ही हमरे नैहरे। हमरे भाई के बड़ा बेटवा के बियाह परा बा, तोहरे दूनो का हम लइके जात हई, हई मोटकी पतोहिया हमार रही तोहरे साथे। अरे दादा, अब हमार पतोह उतरी ही तो हम कहाँ जाब? हम्मे तो इनके साथ रहे का करे दुल्हन। हाँ, नई नवेली दुल्हन हुई, सब कुछ तो मजा है, लेकिन जाड़े के दिन में सुबह सुबह उठना बड़ा सजा है। सही बात है, जाड़ा में तो रजइये गुलगुला लागत है। थोड़ी देर और लाओ करवट मार के सूती, ऐसे सोझा होई के सूत जाई। अरे, ये तो महारानी अभी सुतता ही हमरे। हे, हे, अरे यार, बेटा बस से उठ के आयो तो यहाँ अंगनों में सूती गई खटिया पर फिर। यार, उठो, ये सब उठ गया है। जाए तो सूते ही दियो, अभी बियाह के थकान है ना इनके ऊपर, रात भर जागी रही, धीरे धीरे आदत परी। अरे बाप रे बाप, दिन चढ़े तो हम उठे ना, 6 बज गए, उजाला हो गया रे बाप। या घड़ी में करेक्ट 6 बजत है। एक तो अंगना में सूती रहन, पता ही नहीं चला कुछ। दोबारा एक राउंड और आके सूत जाओ तो फिर आँख नहीं खुले है। का करी? लेटरिंगो बहुत तेज लागा है। पता नहीं कहाँ है अम्मा ही, वहीं से पूछी तूछी कौने वर ले जाइए, बनवाए बनवाए ही लेटरिन रूम की नहीं बनवाए ही, कौन पता। जाई हम कुचरी बढ़नी लइके आई बहारी, पतोह के सहारे रहब तो हमार कुल काम ऐसे परा रह जाई। बताओ भैया, काल का दुल्हन 6 बजे तक सुत्ते रही। अरे बाप हो, ससुरे उसुरे में आओ नई नई दुल्हन बन के तो यह नरक रहत है। अब लेटरिंगो करे कती चलो मुंह खोल के सबसे पूछो कहाँ जाई का करी। हाँ, एक ठो नंदी वंदी हो तो उनसे पूछ ली, लड़की रहती ना शर्म लागत। लेकिन तो वही हम अपने महतारी से पहले में कह दे रहन, हमार नंदी वाला ससुराल नहीं चाही जहाँ नंदी हो। हे हरिया भुअर भइला भेनो सार हे जागौ गौरा तुलसी। अरे अम्मा, हे अम्मा, हे, हे, हे अम्मा। का हो मंगमोहनी हो? हले भाई पकड़ो कुचरी बढ़नी। अब आज से झाड़ू लगाए दियो अंगना अंगना में। ई दिन चढ़े भर तो सूती रह्यो। 6 बजे जाके उठती हो, तहार आँख खुलत है हजून। नई नवेली तो यही ना हो। कौआ बोले से पहले तो तुहा नहाए धोए मांगे में सेनुर भर लेक चाही, पछिलहर में। अरे अम्मा, पहले जौन सबसे ज्यादा जरूरी रहत है, ओका बताओ। हमें बताओ कि हम का करी, हमरे लैट्रिन बहुत तेज लागा है। लैट्रिन रूम बना है कि कहूँ और जाए पड़ी? हमरे लैट्रिन रूम वूम कुल बना रहा, भटी गया भरा है। चली जाओ हुआँ सिवाने अम्मा, अब कह के चली आओ। अरे बाप रे बाप, अगर हम अकेले जाब तो हम गाँव गड़ी मनई का कहिए? चली चलो अम्मा सथवा, तू रहबू तब नाय कोनो रही। अब जे देखी तो का कही, अब तो अजोर होइगा, इतना देर होइगा, हमार आँख नाय खुला, हमें जगइबे नहीं कियो। और ऊपर से हम अकेले जाब तो क्यों का कही कि हो देखो भाई कलिया दुल्हनिया आए, आज अकेले जाती बाहरे भीतर। काहे दे जे काहे? घर मा को मेहरारू वैसा नहीं रह गई, सब चली गई बूढ़ा नैहरे बियाह निपटावे। और ये तो तुम्हें पहले पता है कि नंदी बंदिया घर मा नाई, भाई बुआ लोग ही, हमरे लोग के नंदी तमाम ही, लेकिन तोहरे नंदी नाई। अब भाई आज नंदी न उधार होती तो साथे तुम्हें लेके जाती। हम तो कही था अंगई पाओ तो अंगई लो, अजोर होइगा जानियो, रात के लिए चलब तुम्हें 7-8 बजे दिन बैठे के बाद। और ले लो, कुचरिया फेंकी थे बाहर कुल। फेंकी? अरे अम्मा, तू तो और अभी हम कलिया आए आज बहरवावे लागो। अरे जिंदगी भर बहारे का बहरबे करब, बाहर ही कतिया है। कौन जरूरी है कि अभी कलिया आए आज बहरवावे लागो? नई नवेली दुल्हन है, अभी कुछ दिन तो दुल्हन बन के रह दो अम्मा। मने सुनो तू, हमहू आ रहन दुल्हन बन के, हम तो जानी नहीं पाएन कि कब हम दुल्हन रहन, कब का रहन। दुल्हन उल्हन हमार बने बदे नहीं भाई। जुरत से काम हमरे बूढ़ा अड़वावे लाग रही, करवावे लाग रही और करे लाग रहन। अरे बाप, बहुत तेज लागे, पहले बता दो कि कौन बार जाए का, बगिया कह दियो, खेत कह दियो, लेकिन तो नहीं बताओ कि कैसी जाई। अरे जाती हूँ नहीं, चली जाओ घर के पिछवारे कहीं पक्का रोड पकड़ के ऐसा। अरे बापा, ये ऐसन बूढ़ टूढ़ के ना मिले, मने साथे नहीं जाती है। जाई था अकेला, अब का करी। देखत हो बहिनी लोग, एक तो दिन चढ़े 6 बजे सूत के उठी हैं, ऊपर से ना हम ऐसे दिन चढ़े सूर्य निकले के बाद उठी हैं तो हम इन्हें ले ले जाब। हाँ, बड़ी इनके चली हम मन बढ़ाई, दिन चढ़े सूत के उठा तो हम ले जाए ना घुमावे फिरावे बहरा भीतर निपकवावे। ये अरे लाओ बाबू अपने बाहर टार लिए, अभी नई नवेली बा, अभी इतना समझ ही ना आए पावती कैसे का करे खाए। वही रात भर माला जयमाला पड़ा रहा, मड़े में बैठी रही वही जागी वही है, अखिया लागे न गई और का। हाँ, बियाह थका 15 रोज ना उतरत। ला, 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 हे, हे, हा, हा, हा। लाओ दादा, यह अलंग रह गई हो बाहर ली। अरे बापू, अरे माई रे, अरे दादा रे, मरेस बचन, हे अम्मा, हम मरेस बचन है। अरे अम्मा, हवा ऐसे सीधे रोडवा गए, और वहीं झलिया में जैसे बैठे तैसे किरौना, महाभारी सांप। अरे अम्मा, हम वही लोटवा छोड़ के भाग आयन, पनिया फेंकवा कर। ओ, अरे अम्मा, एकदम पूरा आयाट, गोहवन जैसे से फटार, ऐसा फंडवा निकाल रहा, भले डसी सनाई। जा दादा, ई तू लोटो वहीं बहा आया, मने होय भय रहो कि नाय होय भय रहो? नहीं अम्मा, कुछ नहीं, हमार मारे डर के सनक गन सुपुट्टी मार लिया है, कुछ नहीं भय वय है, जैसे उठावे चलन तैसे देखेन कि बपई ऐसा फंडवा निकाल रहे हैं, मैं आई गे रे दादा, ई हम लोटो वोटो छोड़ के भागेन, जान है तो जान है। क्या ढेरिया कहाँ तू हमरे नसीब में लिखी है, मने बताओ, इतना महंग लोटो हमार तू है छोड़िया, स्टीलिया वाला लेके गए रहो नहीं? हाल इस्पात ना रहन कुछ डेब्बी डब्बा तो का करी, स्टीलिया वाला रहा, हाँ, वो ठसका, जानो सजो पनिया दिए रहो हम। अब जाई हम लोटा हेरे। चलो, अब चली लोटा हेरे। और चलो, चले को तो वहीं अपन होई लियो, बैठ बैठ लियो। केरौना होवे, हवा बयार हुए। एक दरी बैठा नहीं हुई है। अरे नहीं अम्मा, अब हमार जाबो अब नहीं, हाँ। अब हमार उड़ गए, सुपुट्टी मार लिया है। अब हम नहीं हुए खाए। हाँ, सनक गन शांत होइगा मामला। अरे वहीं पेटे में धरे रहबू। पेट में कहाँ है? सनक के उड़ी उड़ी गए। हाँ, हम नाहीं जाब। अरे बाप रे। अरे तो अच्छा ठीक है, जाओ नहाओ धो, ओकरे बाद खाना पानी के इंतजाम करो, बाद से तुम बनावे के दुल्हन। ठीक है। लाओ बाऊ, बाकी चुकी जौन है भात डाल ली, आज पतोह खाते खाए खाए। पहिले जाई दादा, हंसाई गन अपन लोटा उठा लेने, कोनो हरामजादिनिया उठा लेनी है। अरे दादा रे, लाओ हम दौड़ला जाई। हो देखो, हो देखो, कान कौन वही वरिया जात बा दादा, हमार लोटवा न लइए। अरे मोरी मैया, एक एक खैयस डार देली पतोहिया। बताओ दादा, लोटवे छोड़ जाए बा, वही वरिया झुंड मेहरारू जाती है, बलाई ली हमार। ए, ए, सुनो तो, ए, सुनो ई। का हो? बनि गै चायवा, उठी, बोलावे आहू का? अरे सुनो ई, तोहरे घर में नल कहाँ है? अंगना में हेरन नल नाई है, ओकरे बाद हरो हरो झाँकत कहूँ नले नाई नजर आवत है। हम कैसे का करी? पानी के काम है, जब पहिले पानी पाए जाब तब तो खाना पानी बनइबे। बताओ कहाँ है नला? यार हमरे यहाँ नलवल बाहरे है। अरे बाप रे बाप, तब हम अभी नई नवेली आए, हम बाहरे कैसे पानी आने जाई? तनी ऐसन करो ना, एक बाल्टी पानी अपना दे दो, हम चहिया वहिया रखी, देर होत है, वैसे देर में सूत के उठन है। अरे यार, बहरे जाए तुहा काव लागत है? जाओ लई लो बाल्टी पानी। यार मने हम तो सोचे रहन कि तू प्यार से जगावे आही कि चाय वाय बना दिहन, उठाओ। अब हम पानी देई तो तू खाना बनइबू, तब तो तू रोज रोज ऐसा कहबू हम। अरे तो खुद समझो मने, हम नई नवेली दुल्हन, अब बाहरवा जब हम पनिया आने जाब तो चार जनी खड़ी होए, देखिए कहिए, "हे देखो इनके घर के दुल्हन दादा इतनी छछमाछी कि चली आए वही नई नवेली, वो टप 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 पानी आने हलबला ही।" जे देखी तब कही दादा बड़ी वो है बेचारा कुंवर ही, तनिको अस्थिल ना देखाती। आज उसे निकरे लागी। वैसे कहन कि सबेरे उठन अम्मा से कि चली चलो अम्मा बहरे साथे, नाई गई, हमारे सांप काट लेत रहा, जब तो मरिन जाए, छुट्टी पाए जाते। छोड़ो ई कुल बात, अच्छा जाओ पनिया लाई आओ। यार जब तू इतना देर के सूत के उठियो तो मने अम्मा तोरे साथे कैसे जाए? अम्मा 3-4 बजे जाए नी, तो अपन जब 3-4 बजे उठू तब तो अम्मा के साथे बहरे भीतर जाबू। अरे अच्छा तो बिहान से कोशिश करबी, लेकिन आज एक बाल्टी पनिया तो खनवा बनाए। हम बाऊ पानी वानी नाई देबा। हमार दोस्तों दोस्तों कहत रहे कि पहिले दूसरे दिन से अगर मेहरारू काम अढ़वावे लागे तो जान लो जिंदगी भर उ काम अढ़वाई और तुहाँ दौड़ना है, उसके साथ काम करना है। यही नाते जो कोनो चीज अढ़वा कोशिश करिए तो यार करेओ ना। भत्तो तोरे के, तहार दोस्त है, मर जा कुल मिला, इतना कान भरत है कि एक चीज सिखावत है भी हवे। बताओ मने खाना बनाइए पानी हम दियब, आज दे देब तो रोज रोज जगइहैं हम, ऐसे डिस्टर्ब होब हम। का रे पतोहिया, बन गया खाना पानी? नाही अम्मा, अभी कुछ नहीं बना। नल हेरत रहन घर में, नल पौते नहीं रहन, अंगना अंगना पूरा छान मारन। उनके लगे गन, कहन कि एक बाल्टी पानी लाके दे दियो, तब तक चाय वाय धरी खाना बनाए। तब वो कहत हम पानी वानी नहीं लाए। बताओ अम्मा, उनके इतना अकिल नहीं है, एक बाल्टी पानी दे दे, हर काम शुरू होत। अब वो कहत अम्मा जाओ ले आओ। अब हम अगर हम जाई आने, तो गाँव गढ़ी के मेहरारू वेहरारू देखिए तो का कहिए, एकदम कड़ा कुल्ली है, पतुआ पाही लागत है, अस्थिल नहीं रही, घर में टेटी नहीं, बाहर वासु हुआ। अरे दादा, अभी तू काल हक पतुआ, काल हक दुलहिन, और तू दादा ही गयो हमरे बेटा बस पानी अढ़वा मांगे लागियो। मने अकुल मा शरम लागत है। मेहरारू नाई मर्दे क अढ़वा अढ़वा पौती हो, नई नवेली तू आयो। अबहिन आज तकुल हम अपने बेटवा कौनो कामे बड़े भी नहीं तो नहीं उठाए, चाहे जौन हो जाए। और तू बड़े भी ना हमरे बेटवा को उठावत हो। तो अम्मा अपने दे दो ना एक बाल्टी पनिया, तब तक हम कमवा उमवा करी, देरो हो गया आज। देखो भाई, बिटिया उटिया हमरे है नहीं, ठीक है, तू ही कुल करे का है। अब चाहे तुहा पतुआ जानी, दुलहिन जानी, चाहे बिटिया जानी, कुछ जानी, करना तू ही का है। उठाओ बाल्टी, जाओ पानी ले आओ बाहरे से। सभई जानत है कि इनके बिटिया बेटारो नाई ही तो इनका पतुआ निकरबे करी। बाप रे, हमरे 7 बजे, 8 बजे चाय पी लिया था सभई, तू मारी भोर कई दिए हो। सोचत रहन, ब्रुश मंजन कई के निहाल रहन के बाद पतुआ खाते चाय पिए मिली। झट से जाओ पानी लेके आओ, बनाओ। जब अम्मा के नाई लागत है कि हमार पतोहिया आज ऐसे निकली तो केहू का कही, तो हम्मा कौन, हम जाइत पानी लेके आइत। हाँ, नरक है हमार। बियाह नाई भय रहा तो खूब मिठात रहा, चलब ससुरे दौड़ दौड़ काम करब। जब बियाह गौन होई है तो अब कुल भारू लागत है, फांसी लागत है, कुछ करे वरे मनन कहत है, लेकिन तो करे तो परबे करी। चलो भर लिहन। हमें तो डंडियो एक ओर को टूटा है, एक ओर खाली लाग है। चली मरी पकड़ के ऐसे ले चली और का करी। अरे बाप रे, अरे मम्मी, अरे बाप रे, बिछला गया। अरे दादा गिरन, यह हमार लोही गैया, अरे इतना दूध दी अपने महतारी गत की पूछा हूँ ना। इ तो कहो दादा तरे बछिया दिए रही, बछिया तैयार हुई थी हमार, कम से कम 30-40 हजार का तो बछियावा बेचब। तोहरे माई के थन के तर के दूध दुई के लई गए हैं, भीतर धई आए हैं। अब्बा लबाब यस गार के ढेर कुल दूध छोड़ के पतोहिया हमार नीक के चाय बना गई। जल्दी साल 2 साल में हमारी बछियो दूध दिए लायक हो जाई। अरे बाप हो, हे अम्मा, हमार कमरिया जैसे जान पर टूट गया, पनिया गए रहन आने, वहीं बिछला गिर पड़े ना। जाओ दादा, मारियो तू लुआ पकड़ी डारे हो, तहार तो चाल चलन देख पित को पे बाढ़ा था हमार। सोची थी बैठे बैठे गैया सपने बतवाई थे कि अब गार के लबाब के चाय पतोहिया बनाई, बनाई के बोलाई, अम्मा आओ पियो। मारियो कुल हमार अमीर था करे यू दादा, बिना हमें से कुल्ला चाय बिना मुँह कुस होई गए। अरे तो का करी, पनिया आने गए, बस वही कोनो जैसे साबुन वाबुन गिराए रहे मानो, बस ऐसे बिछलाने न ओकरे बाद गिर गए, तो हमार कौन गलती है? हमार करिया और पिरात है, जैसे जान पता लोढ़ा बांध दी इसको, जम भा है, गरू गरू लागत है। केथु के मनई हो, केथु के मनई नाई हो, तो कुछ हमरे तो समझ में नाई आवत बात, उनसे नहीं तो ये गइये वइये कुल हाई समझदार। बेचारी ने गई खाती है, दूध तो देती है, फायदा तो हुआ था, तुमसे तो कोनो फायदा नहीं दिखात है। अरे तो मम्मी चलो एक बाल्टी पनिया धई दो ना तो हम कहिए। अब हत्तरे पतुआ है, के झटो रही पतुआ, तो एक बाल्टी पानी हम धई दिया से नहीं हम बना के ना पी ली चाह। चलो मोटका, बना के कुल्ला चाह पी लो, पतोह भरोसे ना रहो। अब तक तो हम कब्बे ना अपन जीव छन मना लिए वही चाहिस। अम्मो बड़ी जिद्दी मनई मिली ही, आखिर चहिया बनाए लिहे तो पनिया नाहीं दे सकत ही अम्मा। अरे, ई का रे अम्मा, ई त पानी ढोवत है। तो का करी बाऊ, जौन नसीबिया में हउआ करब। हम तो सोचे रहन कि दादा, दयू हम्मा पतोह दियत बाटे, अब आइ गई हमार पतोह है, अब आज अपने पतोह का हाथे का हम बढ़िया बढ़िया लबाबी अस गाढ़े चाह पियब। वो देखो माई भोर करे बा, एक तो 6 बजउआ सूत के उठी, दूसरे गुजुर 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 वही में लगाए बा। बाबू तो हद से ज्यादा लुसुर लुसुर ही बारी है, लुसुर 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 का करती, कुछ समझिए में नाहीं आवत बा। हम चली आएन अपने पानी आने, आए रही भरे पानी, तो देख काथे मार करिहइयाँ मिचुक गिर परेन। अरे अम्मा, अब का बताई, का ना बताई, हमरो लगे गए रही। चल अच्छा जाओ अम्मा, हमहू सोचे रहन चाय वाय बन गई होई, ऐसे बढ़िया तो अम्मा के राज रहा, चाय मिल जात रहा समय से। यह लेवन हो दहिजरू भगई ना, सोचे महतारी पानी लेके वहाँ तक आए, चलो अपने लिए जाए। पानी नहीं भर के ले जा पावत ही, गिर जात ही, उनका करिहइयाँ मिचुक जात है। हमरे नाई जब बिटिया दयू दिहिन, ना हमार बिटिया आवत अब पानी भर के लेके चली ना जाती। तो करा नाई चाहती हैं तो कहती हैं, पनिया आने कैसे वहाँ तक जाई, बाहरे कैसे जाई, भीतर कैसे जाई, जैसे हाथ गोड़ दयू दहला नहीं है। हाँ, ले आओ अम्मा, लाओ, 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 लाओ। लाओ, लाओ, अम्मा नाई। अम्मा जात ही, बना के पी ली, अम्मा खात गोड़ है, तू ही हरदम डेराइलू, कैसे करी, कैसे करी। जान परत है लूल लंगड़िया आहियो, हर बात पे कह देलू, कैसे करी, कैसे करी। हाँ, ले लेन बाल्टी। अरे हमार अम्मा रिसियाओ ना। हम बनाई था, चाय बना के पहले दी था, तब खाना बनाई था, फटाक से। हाँ, अम्मा खाम खाही रिसियाए लागलू, रिसियाओ सियाओ ना, बैठो खटिया पर बचा ले का आई था। चली बाबू, पानी पाई गन, झट से चाय धरी, ओकर बाद दाल वाल चढ़ाई, फटाक से खाना हुआ। अरे पतोहिया बीरबल का खिचड़ी होई गा चाहिए, अरे मने आज होई जाई कि नाई होई? हाँ अम्मा, बस गैसवा तेज कइ दिया है, लौटा है। अब तक तो बनाई के पी लिए हुए, पच गए होत। देखो सब ऐसे पतोह मिली है। अरे यार, ई का तू बनाए हिउ? जैसे एक और खाए मुँह लोढ़ा होई गया, इतना नून भर जात है कहूँ खाना, 10 दिन का संती एक दिन झोंक दिउ तू। अरे तो हमें चिल्लाए वाली कौन बात है? तनी भर पानी मिला लो दलिया में, एडजस्ट कर लो ना, अब हथवे हुए। अरे बाप रे बाप, मुँह में कड़ा चला गया। का यार, मने चौरा बिचारे उचारे रहो कि वैसे छोड़ दिए रहो, मने पाथर चबाई था हम। मुँह में कंकड़ पत्थर हलत है। अरे, अथू तो ठुपर गए होई, 32 दांत है, कुछ के चबाए डारो। कौने काम का है बत्तीसों दतवा? मने ई हमरे मुँह बत्तीसों दतवा बना है, कंकड़ पाथर चबाए कत्ती हो, ले जाओ खाना का, हम खावे नहीं करब। हेलो, मुँह को सुखाई के कलियस तरस ज्ञान, ना तो सुतार चाह मिला, ना खाना मिला, दियत, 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 अगर तू दियतो ही, तो यह तरीके से यार, मने बताओ, खाना सुतार ना तू बनाए पाओ, अब तो डर लागत है, तीसरा कौर मुँह में डारा तो बरो मिल जाए, जो चोटी खोले रहती हूँ। जे बहुत तक तनिहा रहा था ना, तही के थरिया के आगे कुल निकरत है। अब हम खाए बैठे तो हमरे कुछ नहीं निकरी। रहे दियो, जाई थे रोटी सब्जी ले आई था अलग से। नहीं तो कुछ ना लाओ, हमार पेट भर गया, हम जाई तब काम पर अपने। बताओ ले, दाल बनावत ही तो कहती पानी मिलाई लियो हो, जब मुँह मा भात डारी था तो कांकड़ पाथर चबाई था, कहती 32 दांत का करकत्ती बना है। अरे बाप रे, अभी तक मुँह लोढ़ा होई गया है दादा जी, भैया, भैया। इतना नून तू झोंक दिए रहे पतोहा। सुनो, हम अपने बेटवा के लेके जाई था बैंक। घारी काछ डारे, मूत सूत गोबर भर के कोने खरियाए दिहो, ओकरे बाद चारा बाल लिहो, काट लिहो और चौवा चांगर भिड़ाए दिहो, ठीक है? अरे अम्मा, वो कुल काम हमसे का हिसाब ही लेबू? घर के अंदर का काम लियो अम्मा, बाहर के ना लियो। अरे घर के अंदर का काम तो कहीं नहीं पावत ही, लागत बाहर में करे हो तो बाहर करो। अरे सुनो, ये हमार बात मानो, हम ना घर ही में करे हई ना बाहर में करे, हम काम धाम करते ना रहन। हम ये सोचे रहनी कि जहाँ जा तहाँ 4-6 साल सास साथे काम करइहे, सास के साथे काम करत करत सीख जाब, तब अपना करे लागब। कह दे अम्मा, अब रहे दियो, हम सीख गए, अब हम कह ले जाब, तू रहे दियो। ओ देख रे बाबू, सुने? हाँ अम्मा, सुने नाई, देखतो है अखिया से। आ चल रे बाबू, चली तो, जौन कहे के रहा, जौन अढ़वावे के रहा, अढ़वाए दिहन। अब चाहे करे, चाहे परा रहे, ये जाने, इनका काम जाने। चलो अम्मा, चलो, चलो। बताओ, इनके तनिको सेंस है ये नाई, नाई सोचत ही कि मने अभी नई नवेली पतोह बा, चौवा चंगरे काम ना करे, चार मनई देखे तो का कहिए। कहत ही कि का तोरे हाथ गोड़ है, हर बात में हाथ गोड़ कह देली तो हाथ गोड़ तो है ही है, चली था करब। जे कही तो तुहा कही हम मनाई। जाई तो बाबू चौवा चांगर संभाल ले, भले नाई नैहर संभाले, ससुर कुल करे परत है तो चली था करी था। जहाँ नंदी रही है वहाँ बियाह नाई करब, अघाई है, नंदी होती तो पर करवा लेती बाहर काम। कह देती, "भाभी तू घर में करो, हम गाय भैंसी देख ली था।" हम ही प्यार से कह देती कि बहनी हम घर का मौके करी बाटी, बाहर में जाओ, गाय भैंसी देख लो तनी भर। ना तो कही है हम। अरे बाप, इतना घरिया गन्हात है। कान कैसे करेंगी? गाय गोबर ओबर बाव का तो घाटे है, भैंसियन का तो और गन्हात है दादा, ये, मैं। यही से कहा है, बिटियन से कुल काम लेके चाहिए, पता नहीं किस घर बार मिल जात है। ये देखो, हमें मिल गया घात है ये। अरे बपई, नरक होई गया है, लगाई की बाली अकेला। डोल रे मसीनिया, तहूँ जाम चलत है। अरे बाप, मर जाए परी लागत है आज, एक बार हर आई, एक बार भाग जाई। हे, वो एक ठो लवंडा आवत है। अरे हे भौजाई, तोहरे वह हाँ, भैया हाँ? भैया तो नाई है, बैंक गा है अम्मा का लइका। और जब उन्हें भैया कहा तो हम भौजाई, तो एकर मतलब तू देवर लागो, हे देवर, यह घसिया लगाए दे तो हम बाल ली थाली हाली। हे तो प्यारी प्यारी भौजी, तू तो बड़ी स्मार्ट हो। ई बताओ, अच्छा घसिया कटाए दे तो हमें देबू का? भाग जा से, हो देखो, मेहराए लागो तू, मजाक तोहरे सूझा है। चला जाओ, हमार चाहे काट जा चाहे ना, थोड़े बहुत काटब। हम नाई, इस मने काम है, ये मेरे मेहरा देवर है की, तैसे हम घास कटाई। हो देखो, ये मेहराए लागे। अरे भाभी, हमें मजाक वजाक का कौन बात है? कही तो देबू का कि मने भी बेह वेह के आए हो, अच्छी अच्छी चीज लाए होबू, मिठाई सिठाई और कुल चीज और का? नहीं, नहीं, भाग जाओ, भाग जाओ, भाग जाओ, तू बात बदल सो, चलो, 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 तोहार काम नाहीं है। हो देखो, देवरे तेरे मजाके मजाके मांगत है कुछ। भाग लो बाबू, मजाको करे लायक नाहीं है, उल्टा समझ गई। अरे भौजाई, तू हमरे बात का अर्थ का अनर्थ निकालत ही, उल्टा समझ गई। नहीं, अच्छा, तू डोल जाओ, फुटो, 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 ऐसे फुटो। हमार दिमाग ढेर खराब हो जाए से पहले निकल दियो। भाग ली बाबू, ना हमार चश्मा उश्मा फोड़ दिहैं। का करी, हम तो गयन कचाए, अब हमरे सीमा से ऊपर होइ गए। अरे, हे दुल्हनिया, हे, अरे उठ, उठ, आइ गयन बैंक से, बैंक से आइ गयन, हे दुल्हनिया, उठ। बाबू, कमवा धमवा का जानी घरा में के निपटाए बा कि नाहीं, बाहर तो रपा रप करे ही, हाँ? लागत है थक मार के सूत गया का? अरे अब चाहे थक मार के सूती हो, चाहे वैसे जगाए अम्मा, कम से कम घर में केहू आवे तो जागे तो चाही कि ऐसे सूती रही हैं। का बताई बाबू, अतने दूर से आन, गोड़वा पिरात था हमार। वह हाल हमरो है। अरे हे दुल्हनिया, अरे उठ, उठ, उठ रे, बैंकवा से आइ गयन हे दुल्हनिया। अरे आइ गयन बैंक से, तनिक उठ अब। आइ गए अम्मा, नींद आइ गए रहा। अरे पतोहिया उठ तो, तनी हाथ गोड़ मसल, पैदर गयन, पैदर आयन, रिक्शा मांगत रहा 60 रुपया, एक्कै माथ का, दोनों का नाहीं। हम कहन दोनों माथ का ले लो 60, तो कहिस नाहीं, तो हम कहन हम मरे जाओ, तू चली जा पैदर, तो माई पूत पैदरे चला गयन पतोहिया, हाथ गोड़ पूरा जैसे जाता बान्हा बा। तो सूती रहे आराम आराम किहे है ना पतोहिया, उठ जा तो दबाओ। हाँ, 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 लियो, हाथ गोड़ कुल दबा दिया। हे अम्मा, भाग तो, हमहू थका ही, दबवा ली। ये तो बाऊ, इनके लोग पैदल चल चल अइहैं तो हमसे हाथ गोड़ रोजे दबवावा करिहैं। बचइहैं पैसा और दबवा कसर निकरिहैं हमार। सोचे होइहैं पतोह घरे आइन गई और लाओ चलो पैदरे चली पैदरे आई, पैसा बचा ली, हाथ गोड़ दबावे वाली तो घरे है ही। बहुत बुद्धि लगावत ही। हमहू अब बुद्धि लगा लई। अब जौन हमरे दिमाग में आ, उहे करे जाइत है। ठीक है पतोहिया, अरे बेटवो खदवा गोड़वा तनी सोहराए दे, तो उठी गए काहे? अरे मम्मी, बहुत जोर से हमरे बाथरूम लागा गई का था। अच्छा जाओ, जाओ, खनिया का हो, का करे बटोरे परी रही गए रही। उठ के चली गए होते, करक सरक धैली रोकत ना चाहिए, जाओ। चलो, तीड़ दियो ऐसे, मरे छुट्टी पाए काम कई कई। का भरे अम्मा, अभी नाहीं आई? तनिक सीढ़िया पर चढ़ के देख तो बाऊ, सही में त कहा थे रे, इतने देर तक कहूँ क्यों निपटा था? अरे अम्मा, ई तो लोप होइ गई रे। हो देख, हमार बुलेटवा चलावत चली गई रे, पिछवा बैग वैग देख। अरे अम्मा, पियर पियर उ पिट्ठू बैगवा लइके बुलेटवा चलावत हमार चली गई रे। इही नाते महतारी बाप सबका बिटिया मोटरसाइकिल, मोटरसाइकिल, स्कूटी सिखवावे ला का कि जब मन कहे तब वहाँ से उठा के लेके चल दिया। लागत है गए अम्मा नइहरे। हाय रे बाप, यही नाते कहा है रे बाबू, इतना काम हमें नाई लेक रहा रे। हमरे वो लोग तो काम ओसे ढेर लीत है, चौवा चांगर कुल समारी समारी तब फिर हाथ गोड़ नाई दबावे के रहा। और सही कहा थे रे बाबू, वो देख अब तो, अब का बताई। अरे बाबू, दौड़, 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 दूसरे मोटरसाइकिल से पीछा करता हूँ। अरे अम्मा, अब तू बौरानी बाटू, हम पीछा कर पाए, गाँव ना ही नहीं हुए। सही कहा है बाबू, यही से मोटरसाइकिल, मोटरसाइकिल, स्कूटी फुस्कूटी नैहर में सीखे रहा थी, जब मन कहा बात बिगड़ा चल दी है लइका ऐसा। हमरे लोग का एक जमाना रहा दादा, बात बनाई बिगड़े तो इधर पैदर सोची कब तक जाबे पकड़ी उठबे। ओ नवा नवा जमाना में देखो फुर्र से उड़ी गई रे दादा। अम्मा, गलती हमरे लोग का है, पानी वानी हमरे लोग का दई देक चाही बाहर से जब नल है। वह तो बाबू हमहू वह सोची थे रे। अब का होई अम्मा? अरे बाबू, आज कैसे दिन और रात काटो, देखो का होई। हाँ, हाँ बहिनी, अरे आ घर द्वार हमार बिटिया बहुत बढ़िया पाए गवा बहिनी। अरे परिवार उलिवार बहुत नीक है, बहुत सुखी ही, बहुत मौज काटत ही। हाँ, वो तीन नंदियन वाला बियाहवा कहिस अम्मा ना करो, नंदी वंदी नाई नीक होती, तो हम कहेन चलो अच्छा बहिनी, जहाँ नंदी वंदी नाई ही वह कह दी था। हाँ, हाँ, दसों अंगुरिया हमरे बिटिया घुमा है, बहुत बढ़िया घर द्वार पाए। हाँ, हाँ, हाँ। आ नंदी वंदी कब छई तो होबे करे। एक घाटे बिटियावा ठीक है कहे रही। अब हमार बिटियावा जाने वका नाई नंदी पसंद रही तो हम नंदिया घर में नाई बहिनी बियाह हुआ करेन हो। अब हमरे लोग पुराने जमाना में मनई हुए, हमरे लोग का परिवारवे नीक लागत है, परिवारवे के धन जाना जात है। हमरे लोग तो अब कुंवारी हुए सुनित कि नंदी नाई तो पकड़ी हमरे लोग चिंताए जाइत, उदास होइ जाइत, दुखी होइ जाइत कि नाई। अब आजकल के बिटिया उटिया सोचली नंदी वंदी ना रहे ढेर। हाँ बहिनी, बहुत सुखी ही, सब, सब, सब बहुत अच्छे हैं बहिनी। अरे, ये बहिनी रखो तो, रखो बहिनी, हे बिलरिया हमार दूधवा पी लीस गरम हो, मनो बर्तनवा खटका गिरा खर्र से थरियावा। हाँ बहिनी रखो, रखो, अच्छा, दूसरे घरी कहियो बतवा। हाँ बहिनी रखो, अच्छा नमस्ते बहिनी। अरे ई का भई रे, ई का त रोवता आए रे? अरे ई का होइगा तो का? अरे मारी वारी के कुल खदियारी ना घरा वाले का रे बहिनी, हम तो तोरे मौसी से बहुत बखानत रहना इनका फोने पर। अरे बोलते काहे ना कि सबका मारपीट का आए है, का कई का आए है? अम्मा हो, अब हम घर में ना जाब, ना जाब, ना जाब, ना जाब, ना जाब। बहुत काम परत रहा, बहुत काम, बहुत काम, बहुत काम। अरे तो काम एक डर से भाग आओ तू, ई कौन बात भाई? मने हमरे लोग ना अपने ससुरे में परी रहन, बुढ़ौती में देखो बार पाक गए, आँखी भमक बार खाली है बचा है, कितनी नाई पाका है, मने पूरा उम्र यहीं बितावा गए, ऐसन किया गए। अम्मा हो, उनके घर के संडासे भर गया है, खेत में जाए पड़त है, एक दिन सांप काट लेत रहा, हम मर जात रहे अम्मा। बाहरे ना रहा, पानी ढो ढो, काम करो। अम्मा हो, इतना काम, इतना काम, इतना काम, ऊपर से हाथ गोड़ दबाओ। अरे तो बच्चा ही कत्ती कहा है कि नंदी नौधाउर नीक होत थी, जकरे घरे बिटिया उटिया रहा थी, भौजाई लोग अढ़वाई देती कि हे बहिनी, तनी जा तू छतप गेहूं डारा फैलाए, तो या बहिनी, हे बहिनी, हमार ये कपड़वा फैला दो, मारे कुल मनई है, छतप कैसे जाई, हैं? अब तहार नंदी होती, कह देती, हे बहिनी, एक बाल्टी पानी भरोस भर लाओ, चार ठू मनई ताकत है, तो जरूर के लौती पानी अंगना में धई जाती। तू जानत ही हो कि नंदी से कौनो फायदा नाहीं है। नंदी वंदी बड़े काम के चीज हुआ थी। मानो तो दियो नाहीं पाथर, जब मनबू तब तो। तीन नंदी वाला बियाह करत रहन तब का नाहीं कइ दे रहे तू। आज अब तीनों नंदिया कुछ ना कुछ करती तो सथवा लाग रहती। अरे अम्मा, हम का बताए अम्मा, हम अपने गलती का एहसास होत है अम्मा, हम अब ना भेजे अम्मा, हम नाहीं जाबो। अरे चुप रहो तू, कैसे नाहीं जाबू? मने तुहें जाना है तो जाना है, और तुहें घर मा हम हलै ना दियब, नाहीं मन परका पाए जाए, ऐसे बहुत बिटिये उठइहैं बैग चल दिहैं नैहरे, कतई नाहीं तोहार एंट्री है घर मा। यही दम, यही लगारे, यही गाँव, यही गोड़े, यही पाँव, जाओ तू अपने ससुरे। हम भाई मन का बढ़ावा नाहीं दियब। जब तू अपने मन से, अपने पसंद से करे रहू, तो हमार कौनो हाथ नाहीं है। हाँ, हम अगर हमरे लोग के पसंद से करे होती, जहाँ भेजी, जहाँ जाती, जौन मेर कहिए रहे होई, तब तो कहित, अच्छा, हमार बच्चा साल माल परी रहो। अब जब तू अपने मन के किहू, अम्मा, हमें नंदिया बियाह नाहीं चाही, तो करेन, तो अब का झंखत ही? अम्मा, अब हमें एहसास होई कि घर में नंदी का हुआ बहुत जरूरी है। अम्मा, हम का करी अम्मा, अम्मा, राख ले अम्मा। हम भाई कत्तई नहीं, कत्तई नहीं, कत्तई नहीं। अरे राखब वाखब कुछ नहीं बच्चा, यही गोड़े तू जाओ दादा, यही गोड़े जाओ। जब तोहार घर वाले ना तुहे मारत है, ना गरियावत है, ना निकारत है, तब काहे नाहीं तू दादा रहत ही? जाओ, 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 जाओ। तू अपने मन से करे रहो तो तू जानो, तोहार काम जाने, ओमा हमरे लोग का हाथ नाहीं रहा। जाइत अपने ससुर में, चाहे काम परे, चाहे धाम परे, नैहर से तो नीक है। ससुरे में सासु ताना मार दे नाहीं खलत, लेकिन अगर महतारी एक बार ताना मार दे तो बहुत खल जात है। पहले ये महतरिया चाहे जौन बोल देत रहल, तनको नाहीं खलत रहा, लेकिन अब बियाह के बाद महतारी अगर बोल दे तो करात नाहीं। हम जात है अम्मा, कौनो हमरे ससुर के मने मार के खदेरे नाहीं है। फोन वोन आई तो तू कह दियो, अपने मन से आए ना तो अपने मन से जात है, जाए तो जौन अगई पुरई तौन करब। लाओ दमदू लगे फोन लगाए। हेलो, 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 हाँ भैया दमदू, जियो सुखी रहो भैया। हाँ, हाँ भैया, आए रही, आए रही, आए रही बाबू, हम कहे नहीं लगा रहे, तू निकरी जाओ। अगर बाबू हम रोक ली तब संसार का कुल बिटिया ही देखी देखा करे लगती। सोचती कि ऐसे चल दो नैहरे बसर लाग जाल करत है। हम बढ़ावा नाहीं दिहन भैया, हम समझा समझा भेज दिहे बाटी। और देखो भैया, कुछ कहे हो ना, हमें तो लागत है या खातिया ताली नाहीं बाजत, कुछ गलतियाँ तोहरे लोग के रहा होई। का कहत हो? आपन गलती माने के तैयार हो सब जने? हाँ, पानी वानी नाहीं भर के दियत। अरे भैया, तो पनिया भर के एक बाल्टी घर में धई दियल करो, ओका करे क्यों कटी नाहीं जाई। हाँ, उ कुल करे और जांगर बाढ़त है। अच्छा भैया, हाँ तो जात ही, कुछ कहे हो ना भैया, अभी नादान ही, उतना उम्र नाहीं है। हाँ, वो काम प्यार से बोलबो फुसला फुसला अच्छे से, तो सारा कमवा कइ दी। हाँ, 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 पूरा कमवा करी और खुशी खुशी करी। हाँ भैया, हाँ, हाँ, अच्छा भैया, हाँ, ठू नला वाला गड़वाए दो। हाँ, ठीक सोचत हो। अच्छा भैया, जियो सुखी रहो। हाँ, अब जिउ निश्चिंत भय, दमाद जी से बातचीत होइ गए, केउ कुछ कही वही नाई। जात ही अब जाए, एक आध महीना बाद दिन धरवाए देब बिटिया के अपने, चली आई, रहे 4-6 महीना आराम से, लेकिन आज रोकब उचित नाई रहा।